का करबे एका? कुछ नहीं। यही लिए तो चोर बदनाम है यहाँ। काहे चोर बदनाम है? तोरे जैसे चोर की वजह से हम जैसे बदमाश के इज्जत डाउन होइ जात है। दे दे का, का करबे? लइ जा एका। फिर से चोरी करबे? नहीं साहब, चोरी न करब। अरे नहीं साहब, चोरी न करब। चोरी करबे? नहीं साहब, चोरी न करब। के के साथे रहा? नहीं, अपने बॉस के बताओ। नाम बताओ। ई ना बताओ। ना बतउबे? नहीं साहब। ना बतउबे? नहीं। ना बतउबे? ना, ऐसे ना बतउबे तू। बताओ। बतउबे कि नहीं? रुक जा साहब, रुक जा, बतावत ही। हाँ। उस्ताद! आवत ही। अरे लंगड़ू, उस्ताद कहाँ मर गया? जल्दी आवा। आ गए बे। अरे उस्ताद, इतना जल्दी आ गया? और का? कहाँ से आया उस्ताद? हल्के में लिया है का? हेलीकॉप्टर से आवा है। कहाँ लैंड कराया? यही खोजरवा में। लैंड ना कराया का? और का, मार हेलीकॉप्टर सगलहूँ लैंड हो जाता है। अब ये मिला बहुत हमका मारे। मंगरू के ऊपर हाथ उठउबे पुलिस वाले। अब हमार उस्ताद आए यहाँ राम भरोसे, अब इनसे बात करा तू। पुलिस वाले, हाँ। काहे मारे हमरे आदमी का? अरे राम भरोसे, ई चोरी करत है। अरे ई चोरी करत, तू अपन ड्यूटी करत, ई अपन ड्यूटी करत है। कम से कम ई बेरोजगार तो नहीं ना। राम भरोसे, तुका नहीं पता है कि दुनिया में सबसे लंबी चोरी करे है, करोड़ों में चोरी करे है। का बे? का लिहे है? ये भी अच्छा है। ई का होई? कहाँ लूट के भाग रहे? का करबे एका? कुछ नहीं। यही लिए तो चोर बदनाम है यहाँ। काहे चोर बदनाम है? तोरे जैसे चोर की वजह से हम जैसे बदमाश के इज्जत डाउन होइ जात है। दे दे का, का करबे? लइ जा एका। आज तो छोड़त ही, आज के बाद अगर नजर आया ना, सीधा इनकाउंटर कर देबे। समझा लिया? समझाए दे। ठीक है, जा। ठीक है, चल। ए साहेब, रुका। काहे बरे रुकावत हो का? जाए ना दे। अब जुतवा तोहार का होइ गया? अरे तू का चहेटे में भागा रहा सारे, जूता उता भुलाए गए। जूता भूल गया का? और का? जा, यही वजह। जा। जा ना। ए, उस्ताद। हाँ। ला। यहो को पेल लाए का? एका पहिले काहे नहीं देवे? नहीं मार दी तो वही साहेब खत्म होइ जाते हैं। हमका पता ही नहीं रहा, हम भूल गए रहे, धइले रहे हैं। अब ओका तार समनो देवा दी, जोने ओका। हाँ, 1 करोड़ के रहा साहेब वो। 1 करोड़ के रहा, बोला फिर मार दी ओका। गा, चला गा। चला गा? हाँ, चला। जाए दे, फिर दोबारा मिली तब। हाँ, चल। उस्ताद, हाँ। एक दिन देख ला, ई पुलिस वाले का हम बीच चौराहे पे नंगा कइके मारा। चल अच्छा, पहले चल। का कहे बे? हमका मरबे बे? नहीं साहेब। हमका मरबे? नहीं साहेब। नहीं साहेब। मरबे? नहीं, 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 मारो। निकल। ना मारो। निकल नहीं, इनकाउंटर कर दे। हाँ उस्ताद। आज तो हम बहुत जोर थक गए यार। अच्छा, बैठो। का भा उस्ताद? लात मार दे सारे, बता था का भा उस्ताद? एक तो ऐसे न गोड़ पिरात है, तू तो और तोड़ दे यार। अरे गोड़ दबावे के बजाय मार दिया लाते से। बैठा उस्ताद, बैठा। बैठ, बैठ। बराबरी में बैठ। कैसे पकड़ गए रे? अरे उस्ताद, दौड़ा लिए से। तो खाए वाए के नहीं करे का? खाए रहे उस्ताद, जब जानत हा पुलिस वाला है, दौड़ा लिए से। और चप्पल जूता नहीं पहले रहा है। हर रोज तो दौड़ लेत रहे, आज कैसे पकड़ के? अब की अग्निवीर की भर्ती देखम ना साहेब, अब की दौड़ब तो उस्ताद देखा। चल रेस वेस मार, अब तो बैठ ही आराम कर, अब हम लूटे जाब। जा लूट के आवा। क्या हुआ आज हम? जा लूट के आवा। जा तोहे लंगड़ू ले आवा। जा देखत ही तू हूँ पकड़ा जा। हमका बतावत हा ड्रामा, जा। निकाल बे, का है तोरे पास? कुछ नहीं ना साहेब, हमें लाए। झूठ बोले? कुछ नहीं साहेब। डाकू सुल्तान से झूठ बोलबे? कुछ नहीं साहेब, सही में। निकाल जल्दी जौन हो, नहीं तो मैं तोर इनकाउंटर कर देब हम। साहेब, यही 2000 रुपया है बस। अच्छा, और कुछ नहीं ना? नहीं, नहीं साहेब। चल ठीक है। मोबाइलवा बैग के देई? अरे, अरे भाई, ला साहेब मोबाइल के। एका अलग से बोले क परी का मोबाइल के? अरे ले ला साहेब, ले। वही चला ग होई तो? जेबवा में धर देते ही साहेब। ले जा साहेब। 10, 14, 14, 6, 20, 200। 2000। अरे। ए मंगरुआ, हाँ। चौकीदार हमार पीछा करे, ओका बताए ना कि हम घर गा ही। ठीक है। ठीक है? ठीक है। बताए तो इनके पहले पेला। ए मंगरुआ, तोर सरदार कहाँ? जल्दी बताओ। बताओ तो साहब, लेकिन एक बात सुनो पहले। हमार सरदार मना करे है कि एमा हम जात ही बताया ना। ठीक है। ठीक है। चला तो सारी चोरीगिरी निकाली थी। पकड़ लीजिए मंगरुआ, तोका कहीं बताए ना ना? हम नहीं बताया साहब जी, खुदे चला गया। पहले अब छूट के आउ तो पहले तोका पेलब। गद्दार आज तो गद्दार। जा अब तू पहले। चल। जा तू पहले अब, अब तू आया लौट के। तो दोस्तों, दोस्तों, कैसे हैं आप लोग? तो दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो कमेंट करके जरूर बताएं, और कौन सा पार्ट अच्छा लगेगा ओको कमेंट में जरूर बताइए। सब्सक्राइब कर लेना दोस्तों। घंटा दबाए, घंटा। हाँ, वही अंगूठा वाला दबा ला, दबाए ला। नोटिफिकेशन मिलत रहे आपका। हाँ। तब तक के लिए बाय बाय। कल फिर मिला जाए नई वीडियो के साथ। मिलते हैं अगले वीडियो में। यही वीडियो।